कौन हो? अरे दुल्हनिया! No, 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 ए दुल्हनिया! अरे, अरे, तै तो लाली लिपस्टिक लगावत लगावत नमवाई परेशान है। दुल्हनिया का जनी केका शौक सिंगार करत यहाँ से नमवाई, एसी पानी मांगा तो नहीं देते। ए, अरे दुल्हनिया! अरे सुनत नहीं बा हरामजादी रे, का बताई हम दुल्हनिया का। हे दुल्हनिया, अरे बिल्कुल ही सुनती नहीं, रुक जा, बताई इनका। अरे राम रे, अरे दुल्हनिया, ए, सुनबे कि नहीं तै? अरे का बताई, ई तो पानी कब से मांगत ही, ई सुनत नहीं बा। लाली लिपस्टिक सब लगावत यहाँ ही बैठ के, ये का बा, कुछ समझ में नहीं आवत बा। अरे राम रे, अरे ए दुल्हनिया, अरे, अब प्यार से बोलत ही, ई सुनत ही नहीं बाटे। देखत ह भैया, ई अबे हमका घूर के लखतिया है। देखत ह, अरे वाह भैया, जैसे खाई ले। क्या है, कब से कचर कचर किए जा रहे हो? अरे, कब से पानी मांगत ही। और कोई नहीं है? अरे, कौन है घर में? काजी कहाँ गए? एक मिनट, वो काजी काम चला गया है। काजी कहाँ घूमत बा, हो नहीं पता लागत है। तहिन तो हाँ के घरे में। जाओ, जाके पानी ले लो, मैं मेकअप कर रही हूँ। अरे मेकअप करते हैं, केका देखाबो, कौने भतारे देखाबो तू? अब का बताई हम, कौने भतारे देखाबो तू? ज्यादा नहीं बोल रहे हो? नहीं, ज्यादा कहाँ बोला नहीं है। जाओ, जाके पानी ले लो, बात को मत बढ़ाओ, समझे? अरे बस कर, हम जानते हैं अब। आवे दे बेटवा, सारे तो बताई थे, आवे दे। कितना कचर पचर करता है ये बुड्ढा, पूरा दिमाग का ये कर दिया। अब बात तुझे बताती हूँ। का बताई हम, लौंडा आवत बाटे, आवत बाटे। मेहरारू को अपने, कबे हियाँ आओ। आओ, आओ। कबे केतना अपने मेहरारू को चढ़ाए हैं, पहले ही बताओ, पहले। अरे पहले बताओ, कब से पानी मांगत रहे, देती है पानी, लाली लिपस्टिक वही घर में लगावन बैठी बाटे, समझे कि नहीं? अरे तो बहुत जरूरी है, कल ये जब पनिया मिल जाए तो ओकर बाद। अरे तो का यह लाग है, मर जात ही पियासा तोहे से चक्कर में और कुछ नहीं। अच्छा चला देखी कहाँ रह पानी उनी। जा, जा जल्दी से पूछा, जल्दी से जा, हम बैठत बाटे ही, जा, जा जल्दी से। बेटा और रहा था, तब पानी पियासा रहा था। अरे जा पहले तू पानी अरे ले। मेहरारू है, शौक सिंगार कइ लेही तो का देही पानी उनी। लाली लिपस्टिक लगावत है, देखावई जाती है लाली लिपस्टिक। तुहे तो कहा कि मेहरारू वीआईपी लिया आओ। जा अच्छा पानी लेके आ पहले। बाबू पानी मांगत है, पानी दे तो बाबू का। अरे यार, मैं मेकअप कर रही थी, तो कैसे उनको पानी देती? अरे मेकअप करा, ठीक है, मेकअप है, मेकअप भी करा, लेकिन पानी दे देवा करा कहीं के। क्यों, और नहीं है क्या तुम लोगों के घर में? अरे बाबू के बा, हम आई आप, मतलब, हाँ, बाबू में पियासा चिल्लात हमार, हमका भी खुद से नहीं ले सकते वो पानी, प्यासे हैं इतने ही तो। बुढ़ापा है, दे दे चाहे तो का। हाँ, तो मैं मेकअप कर रही थी, इसके लिए नहीं थी, खाली रहती तो दे देती। पानी, जी लिया कर पानी में। कहा था वैसा नहीं होगा, सही। भले यार, उनका अपन जोर जोर लेंगे पानी में। ठीक है? तू अपन मेकअप को करा। आ गए थे बाबूजी के चमचे, पानी दे दो, ये दे दो, वो दे दो, कभी जहर दे दो, खा के मर जाएंगे। किची, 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 जब देखो तब करते रहते हैं। का करे लागी जाए के, भीतरा में जाए के। अरे काहे मार चिल्लात है, पनिया ले, अरे पानी। पियासा है कब से, तोहका समझ में आवत कि नहीं? ले पनिया पीकर, देखा था रे, अपुआ मेहरारू को नहीं भेजा, अपुआ पानी लेके आया है। अरे शौक सिंगार करत जा, हमें ले। अरे तो दिन भर लाली लिपस्टिक लगाई, लेओ, लेओ, पानी पिया दे। तो का हमरे तो पनिया पियम का जात रहा, जब देखा तो नरुआ खातिर पानी पियत रहत है। अब का बता, उ मेहररुआ का करबे बे बाटे? अरे तो हम ही तो पनिया दिन कौन गलती करे यार? तो पनिया ले आया है तो ले तू ही जा पी ले। मेहरारू खातिर पानी नहीं ले आवे क्या? अरे पिया बाबू, का मार गरमात रहत है? चुप रहा यार। मेहरारू खातिर पानी बहुत मिठात हो, काम जानी थे। और का? देख ले लोग, देख सारे हमरे, देखा का सारे की नीयत खुद सारे गड़बड़िया है। जानत बा, इनके मेहरारू पकड़ ली है, इनके मेहरारू पकड़ ली है। देखा सारे के का? जब हाथ से पकड़े है, तो का पानी नहीं देखा देखता। का? इतना हरामखोर है, हमारे लौंडवा ही सार जाए लाया है। तो पानी का मेहरुआ का सुनी? पी ले, पी ले, पानी नटाई पा झुराई जाई। जा, तई के चला जा, कोन ओन गोड़े आओ खेते का। हाँ, तू भितुरी में बैठा रहा, हम जाए कोन गोड़े। अरे जा, जा, जल्दी से गोड़ के आओ, हम दुअर में बैठा है ना, जा, जा, हाँ, जा। घुघुरवा देखत रहा था भाई तू। अरे जा तई। बतावा था। भैया, इतने दिन दौड़त आया, का उखाड़ पाया यार? यार भैया, अबकी नौकरी आर्मी के लइके रहब, नहीं तो हमरे बाबू पे इतना पैसा लिखावत हैं, पढ़ावत हैं, बिगड़ा जाब। अबकी नौकरी लेब, चाहे जैसे आर्मी के लेब, और ना मिली त अबकी जाब परदेस कमाए, कमाब तब बाबू खइहें पीहें, नहीं तो यार फिर इतना पढ़ाई लिखाई सब खराब होइ जाई। हाँ यार भैया, इतने दिन से यार नौकरी कहाँ कइ पाया यार? नहीं यार, अबकी आर्मी नौकरी तो लइके रहब, चाहे जौन होइ जाए। कहाँ लइ पावत है भैया, इतने दिन दौड़त आ, पढ़ाई लिखाई इतना करा यार। अरे यार भैया, अबकी दुइ नंबर से गड़बड़ाई गए बस। अबकी निकाल लेबे? अबकी निकालब ना तो चला जाब परदेस, भट्ठा कमाब, ठीक है। हाँ। लेकिन घरे में ना रहबे हम। तेरे बाबू कैसे कमाए, बुढ़ाई गए, कैसे खवइहें यार? वही तो बात यह है ना भाई, अबकी नौकरी मिल गए तो ठीक है, नहीं भट्ठा जाब कमाए अबकी हम। अबकी चला जाबे? अबकी चला जाब अगर नौकरी ना मिली तो। चला ठीक है। चला यार, बहस वहस ना करा, चला घरे। हाँ चला, अब देर हो गया, और चली घरे। ए दुल्हनिया, का रे दुल्हनिया, हियाँ आओ। दुल्हनिया, सुना किया है, बैठ गई। अच्छा, ये बताओ पहले हमका, तै सुनते नहीं, कम से कम परिवार ऊ चाही आपन, कि पानी मांगत है, कुछ मांगत, सुनबे नहीं करत, तू दिन में वही लाली लिपस्टिक में रहत हो, कुछ तोका चाही कि ना चाही अपने समझ में? का हो बाबू? आ जा बेटा, तू का? काहे बहुत गरमात है? अरे कुछ नहीं, कहे दुल्हनिया तै आज समझाए दे ठंडे दिमाग से। हमेशा जा बहुत बमकिन जात, कहा तू बमकते ही रहा था, तो हम कहे दुल्हनिया बुलाए तै प्यार से समझाए दे। हाँ तो प्यार समझाए दे, बमका जिन करा कर, आजकल जानता है, मैं जल्दी सुनती नहीं। ऐसा करते जाके पहले वहाँ पानी लगा है, पहले पानी देखिए जी आओ, जाने कि नहीं? कहाँ जाए? खेतवा में जा, पानी लगा है वहाँ तै जा। मतलब मेहरारू हमारे यहाँ, हम जाए पानी देखे, तू यहाँ का शकल गई अरे समझावत ही दुल्हनिया के, समझावत ही। दुल्हन हो, ऐसा काम नहीं करे होता है, जानती है? जे आवे दुआरे, ओकर पानी दीन जात इज्जत से, सम्मान से, वो हमेशा लाली लिपस्टिक में जी भुला रहा होगा, समझू कि नहीं? अब सही है कि नहीं? हाँ बाबूजी, ठीक। ठीक है ना? हाँ, ठीक रही, फिर जान लो दुल्हन, जा दिक्कत नहीं है। साफ सफाई हर एक चीज घरे में जब ज्यादा ध्यान देवा करा। अब दिन भर तू ही घरे में बैठी रहा तू। बाबू हो। हाँ। ठीक है, हम जाते घामे में जिन जाए कहूँ तू, फालतू बबरा देवा करा। घामे में जिन जाऊ, हम जाते हम काम कर ले बाबा। इनका खिला देवा करा। और साफ सफाई हर एक चीज ध्यान देवा करा कहीं के। दुआरे उआरे जाए, इज्जत पानी मतलब सीख ले कम से कम। हम जानते ही तू बाहरी हो, ना भाषा समझ पावत रहू है। जानते हैं? नहीं समझ पावत हो। का हो बाबू? चल बेटवा, बैठ पहले यहाँ आओ। पहले ही बताओ तै, तै रोज दौड़े चला जात है। हाँ। आज 4 साल से दौड़त है। हाँ। बताओ, एको नौकरी कहूँ पाए? नहीं, अब तो नहीं पाए। नहीं पाए? नहीं। ऐसा कर, बंद कर देते हैं अब दौड़ब दौड़ब। अरे, त अबकी पाई जाब बाबू। चुप रहो। 4 साल से अनगढ़ के पैसा ले जाए, ले जाए, उड़ावत आ, दौड़त आ, कहता मिलिट्री फौज के जवान बनब। कहूँ कुछ नहीं, आज 4 साल से ही परेशान है। अबकी पाई जाब बाबू, अबकी परीक्षा हम दुइये नंबर से नहीं तो गड़बड़ाने हैं। ऐसा कर, तो जा देश परदेश छोड़े का। अबकी परीक्षा दई ले द्या। हाँ। अबकी ना पाई जाब तो परदेश चला जाब। एक दाईं और परीक्षा दई ले द्या हमका। ले अच्छा ठीक है, चलते देख ले, ई बात यह है तो। हाँ। अब बड़कवा रही घरे काम करी। हाँ। अब हम तो हमार विचार, हम ते परदेश चला जाते। अबकी नौकरी ना पाओ तो चला जा परदेश। ठीक है, ठीक है। अबकी एक दाईं और परीक्षा दे बस। ठीक है। कल तो आइएगा। हाँ बाबू, मछली चला रहे हैं। हाँ, हाँ। वो पंचसाउन लगा रहे हैं, वही हुआ। अच्छा, अच्छा। चलिए घरे। नहीं, ठीक है, आओ, बैठ, बैठ, बैठ जा, तू बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बात सबका समझाई दे। हाँ बाबू, समझा दे। कायदे से घर परिवार चलावत जा, दुल्हनिया के यही बरे कहा तही साफ सफाई हर चीज का अपन ध्यान दे। और का? जानता है? और बाकी जौन अटे, तू लोग अपन लाइन पाइन से हर चीज काम करा। तो नहीं, काम तो करत है हम बाबू। कब तक कमाए खवाओ तोका सबका? अरे तो नौकरी पाई जाब तो यही खातिर तो दौड़त है, नौकरी पाई जाई तो घर दुआर सब बनवाई। ठीक है, चला ठीक है, ओकर तो ध्याने दीन जात है, जा तू दौड़ा और तू खेती बाड़ी देखे अपन अब। हम का करें काम, खेती करी, या हाँ। अपन फौजदारी देख, मतलब फौज में भर्ती होके देखे। हाँ, अपन देखे, और दुल्हन तू अपन घर गृहस्थी देखे रहो, बस जा तू, चला तू सबके जा, चला अपने अपने काम में लाग जा, जा, जा दुल्हन। ठीक है बाबूजी। चला, चला अपने अपने काम में लागा, चला जा।